का बताई, 2 दिन होइगा फेंके नाहीं, लागत है पेट पिराए लागे फेंके बिना। कोनो मुरहवो नाहीं देखात है फेंकी। का बताई, बताओ, हेलीकॉप्टर उतार आए, तब्बो कोनो नाहीं, कोनो नाहीं। अब कैसे बताई हम, हमार पेट फूलावत है। लागत है खुरचन भाई आवत है। अरे खुरचन भाई। अरे फेंकू काका, पेट वेट तो नहीं फूला? अरे कहाँ रहे हो? हाँ, पेट वेट तो तोहार नहीं फूला, हम सोचित है। कहाँ रहे हो? अरे हम तुहिन का हेरत रहे न। अरे जा, जा दियो। अरे प्लेनिया नीचे नीचे तो ओका उड़ी नहीं पावे। हाँ। तो ओका उतारे के पड़ा हमें। हाँ, हाँ। हाँ, वो चिरईपुर में। उतार दियो रहा? उतार दिहन तुरंत ही। पेड़ वेड़ तो नाहीं? नाही। हाँ। अरे जानियो नहीं, हाँ। मुर्गा के बच्चा फंस गए रहा। हाँ। तब ओका रसरा बांध के खींचे के पड़ा। अरे कथा रसरा बांध के तो खींचे? अरे जानत हा? हाँ। रसरा मंगवाए। हाँ, हाँ। मिलबई नहीं तो पेटीकोट का नारा बांध के खींचे के पड़ा। जाओ काका, तुम मिल गयो है सुबेरे सुबेरे, बात ही गन समझावा, बात जाए पाइबे न करबे, ये बैठा है, फेंकबे करिए 4 दिन तक। तो दादा, हाँ? और कुछ नाहीं करे बहन? अरे और कुछ? सड़ुआनवा गयो रहा, का करे? सड़ुआनवा गया ना? हाँ। सड़ुआनवा गया ना? हाँ, हाँ। सड़ुआन के हमरे कुछ पता ही नहीं रहा। हाँ, हाँ। जवन मंतर मारे, हाँ। जवन मंतर मारे। हाँ। अरे जवन मंतर मारे को दूसरे दिन कहा थे, फिर से आइयो जीजा। हाँ, हाँ। हाँ। अरे तो तोहार काम है लोहा। हाँ। और बताओ तो बहुत कलाकार मनई हो। और का, करहिवा भी धरिन है वाली जान नहीं हो। करहिवा? हाँ। अरे कई वर्ष के कराही होई गयू। अरे हमरे दादक दादक कराही हुए। अरे हम जानी वो ना। अतरी बड़ी करहिया रही, अतरी बड़ी करहिया रही। हाँ, हाँ। कि वो वहाँ पूरा गाँव खात रहा। हाली जात रहे मनई वही में है ना? हाली जात रहे। हाँ। अरे अतरी बड़ी चूल्हा रहा, अतरा बड़ा चूल्हा रहा, हाँ, हाँ। तो ओका धरे का भी जगह नहीं है। ओका ऊपर टांग दिया, लटकाया बिच्चे में, यहाँ आसमाने के बिच्चे में। कैसे लटकाया हो काका? कैसे लटकाया? मंतर सनी। हाँ। हाँ। ओ काका। हाँ? ओ घसेटुआ झुल्लन आवत है, अब हम जाइत है। अरे बैठो, कमन काम है? पाए लागी। खुश रहो, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। कहाँ रे हो, घसेटुआ अरे, हम झुल्लन? घूमत रहन, का करी? अरे। दादा, बहुत दिन के बाद देखाने, कहाँ रहा था? अरे, हम हिये रहे थे, गाय गोरू के हमरे कवन काम है? ये चिकना आयो मनोखवा। अरे, कहूँ लंबे रहे का? लंबे नहीं रहे। हाँ। ट्रेन पंचर होई गए रहा। हाँ। भाई बनवावे चले फोन आवा। हाँ। कहीं चले आओ भैया, कोई ठिकात नहीं है। हाँ। तो ट्रेनिया बनावे चले गए ना। हवैया कैसे बने रहा काका? हवैया जाने नहीं। हाँ। अरे जवन फूंक मारेन, हाँ। जवन फूंक मारेन, तना उतर फूली गवा। हाँ, दगा नहीं रहा? दगे कौन मियर का? अरे ना हो का, फेंकू दादा ले आज बड़ी बड़ी काका बतावत हैं। अब भाई घर आ जा, तब पता चले, ये बैठाए हैं, उठहिन ना दियत हैं। तो और बताओ, हैं? और बताओ। और बढ़िया दादा। अरे फेंकू दादा, मलकिन के का? है। मलकिन लोग ठीक हैं। हाँ, चिकनान ही। हाँ, हाँ। बाल बच्चे? सब कोई मूजा मा। मूजा मा? हाँ। बिहरुआ? सब मूजा मा। पता लगाओ इनके मलकिन कौने मूजा मा है। इनके मलकिन के पेटवा फूल जात है, आयो काका। जाने नहीं? हाँ, जाना तो नहीं का, दादा। अरे एक दिन कुकुर लगावत रहे। हाँ। वो लगाई नहीं पावे। हाँ। गयन 20 लीटर गार दिहन। कुकरवा का? हाँ। कबो देखे हो कुकुर लगावा? नहीं, हम देखेन ना एक दिन। देखियो? हाँ, ये पकड़त रहे। हाँ। हाँ, अभी नहीं पियान पा न कहा के पकड़त है। इनके बप्पा, हाँ। इनके बप्पा एक छाती वाली भैंस लाए रहा। हाँ। वहाँ नाहीं लगाए पावे। कौन में गारत रहे? अरे बापू, दो जने पकड़ लटकिया रहा है। हाँ। तो वो काम कहले, काम करो, हाँ। ये दोनों को गोड़वा बांधो, हाँ। और जैसे बांधे जवन लात मार दिया हम भवा। हाँ। इनके बप्पा का है? हाँ। आए हो भाई? आए भाई। हाँ भाई, वही अरे, बच गए तुम, और तो नहीं लाग। नहीं, नहीं। भाई। अरे, बच गए नहीं। है तो फेंकू काका। हाँ। हाँ। बच गए नहीं भाई, लाग जाते तो हम का जुगाड़ बताए। ना, मैं फेंकू काका जाना है, सही में फेंकते हैं। ओ काका। ओ काका। फेंकू काका, हमरे ये पुछिया पकड़े रहे, वो हमें लगावत रहे। हाँ। हाँ। अरे तो दादा के अंदर की क्वालिटी है, कोनो काम कह दो तो मिनाही नाई करत है। हाँ। ये तो कहबे। अरे रुको, एक चीज पूछाई थे दादा से। ओ दादा, हाँ? वो ढोलिया बताओ, जौन एक गाँव, ये हियाँ बजावत रहे हो, तब पूरा 10-20 गाँव सुनाई देता। अरे, वो ढोलिया न पूछो, तनी बा फूट गए। हाँ। जानत नाहीं हो? नहीं दादा, जाना नहीं। एक ढोल रही, अरे, अतरा पुरान, अतरा पुरान, हाँ। अतरा पुरान ढोल रही। हाँ। ओका एक बाजी बजाओ, हाँ। तो चार गाँव मनई नाचे। हाँ। हाँ। ना है, अपने बियाह में है, दादे वही ढोलिया राख लियो। बतावत है, का मेढ़ावे पर फाट ही गए। हाँ दादा। अरे, जब फाट गया, ओका कोई कारीगरी नहीं है। हाँ। हाँ। तो पास रहबे के, अपना काहे नहीं बनावत हो? अरे, अब वो नहीं बन पावत है, जानत हो, उतना बड़ा चद्दरिये नहीं मिलता है। हाँ, यह बतिया है। अब आए हो, अभी ढोली में कौन चद्दर लागत है, तो हम पहले चक्कर सुना है, देखे हुए कब्बा। सुना नहीं भाई, पहले चक्कर। आए दादा, हैं? ढोलिया में चद्दर लगाए अरे हो। बता दो, इतना पुरान है, इतना पुरान है, हमरे दादा के दादा के दादा बजावत रहे ओका। हाँ। हाँ। तो इन्हें कहाँ दिखाई दिया रहा? अरे भैया, आई गए मौके से नहीं। हाँ। हाँ। अब बैलवा बताओ, जौने से चार पाँच गौवा इकट्ठा बैठ जोतत रहे हो। अब एक बैलवो रहा। हाँ। अरे ये सब जानत है, ये है। ये तोहरे घर के कुल राज जानत है। अरे मिला करत है, बताओ तो दुनिया गईबे रहा ओए, था। आवा करत है। इनके मलकिन पेटवा फूलते कि नहीं इनके खाली? इनके मलकिन के पुरु को पुछवा जीते। तब काका, तोहरे मलकिन के पेटवा फूलत है? जा भाई, कचाए जात है, कहते तू घर ही ना आवा करो। हाँ, हाँ। तू दिन भर बक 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 करा करता हो। हाँ। वो घर ही ना रुकाई दिया अब मुर्गवा लावे जो रहा गाभिन ना, उ लायो कि नहीं लायो? अरे मुर्गवा कही तो है, बच्चा दिया रहा तो दे ही नहीं पाई। हाँ। रसरा पकड़ के खींचे के पड़ा। हाँ। अब के घर में रसरा ही नहीं रहा। हाँ। तो नारा बांध के खींचे के पड़ा। तो दुधवा दिए लाग? दुधवा ही लगावत है चरचराहट। हाँ। हाँ। हाथ थारी बहन की। तो बेचा तो वो फल? अरे वही रखे थे हमने बेचा। हाँ। हाँ। जाने हो नहीं? हाँ। अरे अखरे मुर्गा और अखरे बांदर लायन है। हाँ। हाँ। वो हाव दूध दिया था, मार बाल्टी भर दिया था। वो निकलता है। अरे ये कहो ना। No, no, no. ओका 4 दिन में सही पड़ता है। हाँ, 4 दिन में सही मत है। हाँ, कोई खरीदे वाला मुझे बताए। अरे देखो, कोई आवा है, देखो क्या है। आओ काका, आओ। हियाँ का करत हो? हाँ काका, हियाँ का करत हो? अरे बैठो, यार। बैठो, बैठो, बैठो। ये इनका ना चीन्हे न। अरे फेंकू दादा। अच्छा, अच्छा, बहुत दिन पर तो ये देखे ना है इनका। अरे काका, कहाँ से आए हो? बहुत दूर चले गए ना। हाँ। थोड़ा काम रहा तोहरे लगे। बताओ। सुने ना मुर्गा के घी वो दही बेचत है। हाँ। तो यही लड़िकवा खातिर दवाई बनवावे के रहा हमें। अरे, ये तो ले लियो, तोहरे लिए नाही है। बहुत दूर के नहीं आके दवाई करावे। तो ये लड़कवा बतइबो ना कि इसका यो मिला करता है। ई नाही जानत रहा। हाँ। हेरी तो हम है नहीं अरे, बताओ। कई दिन से ये हेरत है, तो है तो अबे पूछन बैठावत हो, मथा जात है कि नहीं। अरे, ये तब पहले नाही मिले सभे। तो हिमालय पर गए ना, हाँ। तो एक दिन हुआ डॉक्टर बैठे हैं, हाँ। तो वही बताइन कि मुर्गा के घी वो दही, ये लड़का क्या, थोड़ा चटाऊ। तो सुनो, दही तो दिया भाई, लेकिन इलाज हम बताए दी था। बताओ। ई में ना चटाए अब हुआ देखा का। ना, ये कौन में रोएगा, देखो। अच्छा, गर्मी ज्यादा हुआ था। तो सुनो, कम है का? अरे, तेज बोलो। या देखो, कौन में रोएगा लड़कवा, देखो। हाँ, लड़कवा थोड़ा चढ़ी चढ़ी रहा थी। दिक्कत बताई दे। कौन दिक्कत है बच्चा? अरे, बताओ। बताइबो ना, बताई दी, बताई दी। शर्माओ ना, बताई दी। कमजोरी है। कमजोरी बहुत ही बार है। बहुत पिरात है आपका। रोवा, रोवा खरकत है। वह। अरे तो सुनो, हाँ? मुर्गा के चक्कर में न बाझो। हाँ। मेघा का घी, दही, दूध और बंदरे का घी चटाओ। यह बेचत हो? हाँ, अरे जवान चरचरा आई जाए। फेंकू काका। हाँ। इनके लगे कवन चीज नाई है। अरे। लड़कवा। मलकिन ही। जैसे मेघवे कूदत है, हाँ। तैसे बरसात में टर टर उड़े लगी है। तो यह काम करियो, वह काने में नावे पड़े कि चटावे काने में ना लावे पड़े, जैसे सोई जाए, तैसे लेके मुँह में लबेड़ दी। देखत हव, ये है चापर नाती। तू बस, बड़ा मुँह रहा। अरे नाही, जैसे लड़का आए, पूछे लेन भौजाई आए, तो का होई, का हो नाही भाई? तो है, अरे। मेघवा के दूध और बंदरे घी, या चटाऊ आव ले ले कौनो टिया। नाही, हाँ। पिए रुक जाओ, हम बैठे रहो, रुको पहले। रुको, हम पूछी पहले पिए का, क्या के दूध पियो भैया? क्यों ना? अब बात या कोई तो मलकी नहीं बात है, तो ठीक है काका, आयो पहले ले लियो। सुनो, इनका दइका या काम ही ना कह दिया, हाँ। जैसे हम तो वाका छूबे ना, तू निकारा ना हो, तो इनके मुँह हम लोग वाका चटाई दियो, रुपया ले लियो, अपन चले आओ। अरे लइका, हमने पुल में भर के दे दियो, दोनों एक मिक्स करके। बता दो का जौन अइहो जइहो, पैसा दे दे बस। हाँ, तो दे दिया, हमें मालूम है, लेकिन हमें टाइम कहाँ है? चले आयो, जाके सही हो जाए, नहीं देखा तो कौन में रहेगा चिमरा, अरे। चिमरा। अरे, हमरे लगे टाइम है, अभी जाके हम हेलीकॉप्टर ठीक करे। काका। हाँ? अरे, इनके सड़ुआइन की लड़का ना हुआ था, यक्का रतिया में फिर इनका बलावत ही, जौन मंतर माई नहीं पूछते हो ना आप। अबे सड़ुआने जाए के, देखा अभी हेलीकॉप्टर हमें ठीक करे जाए के। अरे, नहीं, पंचर बनावे बलाया है। एक काम करियो, कौनो टीएम चले, एक्के टीएम लाग गया, बस आवे, एक्के लगाई दियो। हम बताई दे तौन करियो। दूधवा ले आयो, लड़कवा सोई जाई, बन्ने पुल में भर के दे दियो। खटिया पौड़ाई के। दूने कमी, दूध में तो काका, हाँ? हम बताए थे तौन जुगाड़ से दियो। बताओ। जैसे लड़कवा सोई जाए, बन्ने पुल में भर के दे दियो, घिवा और दूधवा दोनों मिक्स कई के। अरे, पी लिया हो? अरे, सोई जाए, पी लिए, जाने न पाए। ऊँटे में मांगत है। अरे, अब ऊँट सूँट कहाँ पे हो, ऊँट ऊँट के फायदा नहीं करता है। हाँ, दवाई तो वहाँ में दवाई नहीं मिलते हुआ। हाँ। काका हो, दमो पूछ लियो होंगे। कै रुपया ले हो? अरे, हमारे पास कोनो बाटा है यार। कहा था कि दे दिया भाई। ई ना कहो। हाँ। फेंकू दादा, गाड़ी घर तक चढ़ी गई है, आओ जान ले। अब जानते हो, मेघा बांदर का दूध कहाँ निकाले मिलता है? निकाल मिलता है, तोहरे ना से निकाल फेंकू दादा, हो, दाम बताई दियो, बादी वाला लफड़ा ना रख। अरे, अरे, हमार काका कुछ बता दो, लड़कवा ठीक हो जाए। हाँ, लड़कवा ठीक हो जाए, हो पहले इनका बताओ, कौन मेर मथी दे खैले रिया से, तब बताओ। या देखो, या मुड़ियो घूमत, या देखो, या मुड़ी। नहीं, तो कल आओ, फिर वो करो, और चली थे, हम ट्रेनिंग पंचर बनावे थे, फोन पर फोन आवत है। तो सुनो, यही का हम पठइबे कौनो टीएम का। हाँ, हाँ, पठाई दियो, ट्रेनिंग पंचर। और लड़कवा जब उनरे लाग गए, मैं कहा, यार, हाँ। तब पैसा वैसा हमार तोहार बात हो जाई। ठीक है, ठीक। अरे, हमार तोहार बात है, कहूँ। ठीक, अब यका चिन्ह तो दे दियो। चलो, ठीक है, राम राम। राम राम।